बताओ बहिनी, सुबेरहिन बूढ़ा हमार गई ही के जाने कहाँ रिसियाई के। अब हम कहाँ जाई हियरे? बताओ बहिनी, का करी? अब बूढ़ा के हमरे भैया आया हैं, अब हम उनसे कवन जवाब देई? जाइत हन कहूँ खेते खरिहाने हियरे, और ना होए कहूँ हमार बूढ़ा ताल गड़हा लइके मर गई हुई दादा, बूढ़ बहराई गई। अब हम का करी? अपने बूढ़ा खातिर तो हम बहुत परेशान हैं। अरे हमार बुढ़उआ जे हैं, उन्हीं बुढ़उने झगड़ा कइ लिहिनी, बूढ़ा बुढ़ऊ दोनों परानी। अब बूढ़ा हमार गुस्साए के भाग गई, हम जानी ना पायन, हम घर में खाना बनावत रहन, नहीं तो बूढ़ा के पकड़ लेतन। अब अब्बे जब बाहरे निकरेन तब बुढ़ऊ कहत हैं कि बूढ़ा गुस्साए के कहूँ भाग गई। अब वतनी देर में बुढ़ऊ के भैया आए गए, दुआरा बैठा हैं, पानी वानी दे आयन है। अब जाइत हन बूढ़ा कहिया कहूँ हियरे पता करे। अम्मा हो, अरे ओ अम्मा, अरे तोहार भैया आए हैं घरा, तुहें आने आए हैं, चलो, कहाँ लुकान ही हो? अरे महतारी, हमार कहूँ नाई मिलत ही, हम का करी, बहुत परेशान हन अपने बूढ़ा क हेरत हेरत, के जानी कहाँ चली गई। अरे कहूँ बूढ़ा मिली रे मोटकी, कहूँ पता लाग? अरे कुल हम हियर आयन ताले लंगिया, वैसे गढ़ा वढ़ा किनारे नाई मिलत ही, के जानी कहाँ चली गई बुढ़िया। अरे बुढ़ऊ, तू का करे हियरे आया हो? जब तुहिन तो झगड़वा किया है तो का करे हिया आए हो हियरे? जाइत हन कहूँ, जब जिंदा जान हुई है तो कहूँ हियरम, नहीं मर गिर गए हैं तो रोटी भात ठानो बुढ़ऊ, और का करबो? छड़ी लिहा दिन भर तू टेढ़ाइन बोला करत हो, काम न एको करतूत करत हो, और दिन भर टेढ़े बोलत हो। आए हैं हियरे, अब भगाए दिनी मार के। ई छड़ी से नहीं हमरे बूढ़ा कहिया ये मारी नहीं, हमार बूढ़ा इतना सिधवा मनई, ये टुड़ऊ बुढ़ऊ नहीं के हमरे बूढ़ा मार के भगाए दिहिनी घर से। बताओ, पुरनिया मनई कहाँ जइहैं ये उमर पइहाँ? मोटकनौ, जाओ तू हियरो, हम तो कहूँ ना हियरे जाब। हमार मरे जुआवा आए गए, 1 साल 2 साल और कहूँ जियब, मर जाब, हमें बूढ़ा उढ़ा नाई काम है। जाए मना हुए मरे, मना हुए जिए, हमसे नाई मतलब, हम जतन अपने घरे। जाओ हियरो, तू मरो वहीं इनके पीछे। भाग के गए हैं तो भाग के अइबे करिहैं, का करे हियरे जात ही उन्हें। ई बुढ़वा बड़ा बेकार है। बताओ, हमार बूढ़ा के जानी कहाँ भगाए दिहिस, कहूँ हियरे नाई मिलत ही। बहिनी, पूरा खेत हियर डारेन, कहूँ हमरे बूढ़ा के नाई पता चलत है। अब हम बताओ कहाँ जाई, जीव जान दई दियई। हमार बूढ़ा अतना नीक मनई रही, अब हम का करी? अरे हमरे पतोहे के तो डिलीवरी होए वाला है, जब हमार बूढ़ा ना मिलिहैं तो उन्हें हॉस्पिटल के लेके जाई? हम तो कुछ जनते नाई हन। यही के पाए अपने बूढ़ा क हेरत रहेन कि बूढ़ा ना जाओ कहूँ, पतोहिया के हमरे बाल बच्चा होई जाए तब कहूँ जाओ। बहिनी, कहूँ नाई पाएन, जाइत हन घरे। अब का करी, कहाँ जाई हियरे? कुल ताल पखरा सब हियर डारेन, कहूँ नाई पाएन अपने बूढ़ा कहिया। अरे ई ललकी चमेलिया कुल कहाँ जात ही, लाव पूछी तो। अरे हे ललका बहिनी, ए चमेला बहिनी, तोहरे सबे कहाँ जात हिउ? अरे कहूँ हमरे बूढ़ा क देखिउ है, कहूँ रिसियाए भाग गई बहिनी? अरे हे चमेली, अरे वह बड़की जिज्जी खड़ी ही, कुछ गोहरावत ही, देखो का कहत ही। आ जाओ भौजी, तू इन्हीं चक्कर में पड़ गई। जात रहेन हमरे सभे कहाँ और रोक लिहिन कहाँ। हाँ, हमें सब मार्केट करे जात रहेन, तनी जाई सौदा उदा ले आई, तब इन्हों बड़की जिज्जी के जाने कहाँ फाटी पड़त ही। का हुए, का करे गोहरावत ही मोटकनौ नहीं के? रास्ता नाई चले दियत ही तनी भर। अरे हे हमार बहिनी, कहूँ हमार बूढ़ा गुस्साए के भाग गई ही, देखियो है कहूँ? अरे हमार बहिनी, सुबेरहिन निकरन है 3 बजे राती के, हियरत हियरत परेशान हुई के नाई पायन। और सझई नहीं वही 10 बजे हमार बूढ़ा घर से निकली, तो हम कहे रतियम कहाँ जाई हियरे? तो रतियम नाई निकरन, पछलहरा वही 3 बजे तब हम निकरन है घर से। अब बताओ, 11 बज गए, अबही नाई पायन बूढ़ा के अपने बहिनी, कहूँ कोई देखे हो तो बताई दियो। अरे बड़की जिज्जी, तो मने तोहार बूढ़ा कहूँ लड़का बेदा ही कि हेराई जइहैं? अरे कहूँ गई हुइहैं नात रिश्तेदार मइहाँ। अरे ललका बहिनी, जब ई पता होत कि कहाँ गई तब तो तनी जियरम तसल्ली रहत कि चलो 2-4 दिन में आई जइहैं। अब वही झगड़ा कइ के रिसियाई के गई ही, बुढ़ऊ से झगड़ा किहिन ही, बुढ़ऊ दुई चार छड़ी लिहा रहे तो मारे दिहिन, वही से नी गुस्साए के भाग गई ही। तो वही बहिनी हियरत हन कि के जाने ट्रेन उरेन आवत जात ही, जनते ही आजकल गाड़ी मोटर बहुत तेजे चलत ही, तो के जानी ना हुए कट what के मर वर गई हुए, ने ताले गड़हा म कूद के मर गई हुए, यही पाए हियरित हन। और जब ई पता होइ जात कि हाँ, फला रिश्तेदार मा गई ही, तब नाई हेरित कि दुइ चार दिन मा अइहैं बहिनी। अब बहिनी बताओ, हम का करी, बहुत परेशान हन। अरे बड़की जीजी, तब अब हम नाई देखन है, लेकिन चलो तोहार सथवा में हेराई लीथन तोहरे बूढ़ा कहिया, और का करी। अब हमरे सभे जात रहन बाजार, अरे इन्हीं चमेली बहिनी के बियाह ठना है, तो वहाँ जात रहन कि जाई शाम सब कुछ ले आई सौदा, तो अब नाई जावे बजरिया, चलो तोहरे बूढ़ा क हेराई ली। अरे अब सखी सहेलर हुओ, तो अब ना करबे तोहरे सथवा, तब का करबे? चलो बहिनी, चलो बहिनी चमेला, आज ना बाजार चले क होई, सो बिहान चले क होई। चलो बड़की जिज्जी के बूढ़ा हेराई गई, चलो हेराई लीन जाए। अरे भौजी, तुहूँ दूसरे चक्कर मा पड़ गई। हमें बाजार जाए देर होत रही, मैं जाती हूँ उनके बूढ़ा कहीं हेरावे, उनके बूढ़ा धसे चाहे मरे, हमरे सबसे कवन मतलब है, मना होइ जौन करें। तू हेरावे ओरावे का करे जाबो, चलो बाजार वैसी। अरे नाही चमेला बहिनी, हमार सहेली हुए, बहुत पक्की सहेली हुए बड़की जिज्जी, उन्हीं सथवा हम रही थन। अरे कहूँ दुताई चुगलाई बतुआई लीन जात है, कोही के रे खेते में कवन चीज फरा वरा है, चुप्पे तूर लावा जात है साग सब्जी, यही के पाए उनके सथवा रही थन बहिनी चमेला। ई ना कहो, चलो हेराई लीन जाए हमरे बड़की जिज्जी बूढ़ा कहिया। चलो भौजी चलो, जहाँ कहबो जहाँ चलब और का, चलो। बड़की जिज्जी चलो, ऐसे उत्तरे चलो, उत्तरे देखो, ऐसे तो नाई होइहैं, उत्तरे होइहैं तो होइहैं, चलो देख आवा जाए। चलो हमार बहिनी, चलो सबे हेराई लियो। हाँ, तनी एक निगाहे से, तीन निगाहे से फर्क होइ जात है। अब हम एक निगाहे से हेरी थन, नाई पाई थन, और सबे तीन जनी रहा जाए तो का जानी कौनी ओर निगाह परी जाए बूढ़ा क हमरे। अरे ललका बहिनी, बड़ी दूर तक चली आवा गए, गोड़ बहुत पिराए लाग, बूढ़ा क हमरे तो कहूँ पता ही नहीं चलत है। बड़की जिज्जी हिम्मत ना हारो, चाहे संझा से सुबियर होइ जाए, सुबियर से संझा होइ जाए, लेकिन हिम्मत ना हारो। आज बूढ़ा कहिया हेर के तब्बे रहो, नहीं कहूँ बिहान हम बाजार जाए तैयारी बनाई तो फिर कहि दियो हमार बूढ़ा हेरान ही। तो ऐसे बढ़िया आज दूध के दूध, पानी के पानी ऐलान कइ दो, चाहे जिंदा बूढ़ा मिलिहैं, चाहे मरल बूढ़ा मिलिहैं, बूढ़ा तो मिलबे करिहैं। अरे पृथ्वी से तो कहूँ जइहैं ना, कि तो मरी परी होइहैं, कि तो जिंदे कहूँ होइहैं। ये मोटकनौ ई अपने चक्कर में हमहू दू जन के रास्ता काट दिहिन ही। अरे हे ललका बहिनी, अब हमरे हिम्मत नाई है चले भरे, कहूँ सोहताए लियो बहिनी, बहुत पछलहरन से चली थन, अबहीं हमार गोड़ पिराए लाग, अब मुँह पर भी जूठ तक नाई लाग है। चलो कहूँ सोहताए लियो हमार बहिनी, उनके सथवा हमरे हार्ट अटैक आइ जाई, हम मर जावे। जब सोहताई क है बड़की जिज्जी, तब चलो घरे सोहताओ, हियाँ रस्ता में का सोहताबो? भैया बाबू, आज का वीडियो यहीं तक था। आप लोग का अगर अच्छा लाग होई तो लाइक किहो, सब्सक्राइब किहो, कमेंट में जरूर बतायो। अब मोटका भौजी के हमरे बूढ़ा हेराई गई ही, पता नाई चला कहाँ गई ही। अब हम लोग सब परेशान हन हेरत हेरत।